हे दादा, गधा देखे हया? का दादा दादा कहत है, का? हे दादा, गधा देखे हया कहत हई। दादा, का दादा दादा लगाए है? अरे गधा कहत हई, देखे हया? हत तेरी के, का दादा दादा कहत है, का देखे है? अरे गधा कहत हई, गधा। हम दादा कहत है, हमें दादा समझ करी, का कहत है? हम गधा कहत हई, गधा, जौन होत गधा। दादा दादा कहत है, का कहत है दादा? गधा गधा कहत हई, गधा। अच्छा, गधा। हाँ। उ गधा बड़ा वाला। हाँ। जवन लक्ष्मण मारत हन बड़का, हनुमान जी ले जाते का? हाँ। उ वाला गधा? हाँ। अच्छा, तबई कहत है का दादा दादा दादा। अंडा खाए हया, अंडा? डंडा? कौने क हिम्मत बा हमें डंडा के मारे के? अरे दादा, अंडा खाए, अंडा खाए। कौने क हिम्मत बा हमें डंडा के मारे? अरे दादा, तू नहीं समझत है, अंडा जौन इतना बड़ा होत खा जा। का कहत है? अंडवा जौन खा जात है। अच्छे, छी, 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 छी। अंडा हम सब ना खाई, हम शाकाहारी मनई ही, शाकाहारी। जवन जवन बात कर दी है। का का समझे ना जल्दी। का थे अंडा, का थे अंडा, का थे अंडा। अरे बस, बस, समझ गए, समझ गए। हम कहत है तू बड़ा गोर है। हम चोर है? का चोरा है? बताओ, का चोरा है? बड़ा गोर, हम कहत है गोर है। हम मार दे वहाँ। चोर का भाई? अरे गोर का भाई, गोर, गोर, गोर। मार दे काटे, चोर है का चोरा है? बताओ का चोरा है? गोर कहत है दादा, गोर। चोर कहत है, हमें तो चोर कहबे। चोर ना, गोर कहत है, बड़ा गोर है। अच्छा, गोर, गोर, हाँ। गोर। अब समझ में आई है, तब का कहत है? गोर, गोर, गोर है। समझ गए, समझ गए। बड़ा कम सुना था ना, समझ में। कहत है तू बड़ा मोट है। हम छोट है, देख, हम छोट है। अरे छोट नहीं, बड़ा मोट है। देख, कहत है बड़ा खाई। अरे उ नहीं कहत है, तू बड़ा मोट है। अच्छा, मोट। हाँ, मोट, मोट, मोट। तब बतावे चाहे ने, हमें सुना छोट, हमें कम सुनात बा। हाँ, बड़ा मोट है, यही कहत रहे। अब आगे बोला जी, खाई तब मोटाई थे। तो नहीं ये मतलब रही। हम मोट कहत रहे। आ तू पकाई दी, हमार मोट दिवा दे, जा, जा। अच्छा, जात है।